सुना। हाँ। ए, रुक, रुक, रुका, रुका, रुका। अरे, तोहरा चक्कर निकल गया, नहीं जने हम। हमार गलती का, हमें राजू ना रोका। सुबह सुबह बोनी तक के मार नाहीं भा बाटे तोरे चक्कर में। मछरी मार मार कुल जाल उल ही फेंक देइ, नाही एक जगह आराम से धई देइ हम। कुल फैलाई फैलाई ही चला जाए। ए माई, ए माई, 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 ए माई, ए माई। ते कहाँ रहे भाई, क्या होते? वो हम नौकरी पाई गए आईपीएस के। नौकरी पाई गए? 2 लाख रुपये दे के। पैसवा कहाँ पाए 2 लाख रुपया? दुनू मामा दिहन ना, बड़का मामा, छोटका मामा, 1-1 लाख रुपये दिहन हमका। अच्छा। या, देख, या, दे, या, दे, टोपी यहाँ, या बेल्ट है, पर्स है, पर्स है। ओए, बंदूक है, छफेरा कट्टा है, ई सब ना, सब पाए, अब भाई फोन आया ना, जे नौकरी देवाइस ना, हाँ। अब भाई फोन हुआ करी, तो अब भाई हमार ड्यूटी लगी जात बाटे, यहाँ। अच्छा। बाबू कहाँ गए? बाबू का तो हमका वही बीड़ी सीड़ी पिए तो एक कोने बैठ के फोकट बीड़ी पिए थे? अरे रे, आओ, बीड़िया पर खोखो को मर जी का दिन, समझे ना ये? हाँ, ये इधर सुन। हाँ। कुछ बनाए खाना ना? नहीं, अबे तो जाल साल रखत रहे। तो ठीक है, हम तैयार होई के जाते हैं, चौराहा पे नाश्ता वास्ता करके हम जाते हैं, ड्यूटी जाते हैं, ज्वाइन करें, हाँ? हाँ, संझा का ऊपर यहाँ। ठीक जा। ठीक है, ठीक है। चल, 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 घर में आए, चल, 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 तो दिखाई, चल, चल, आओ, आओ। दादा, का रे कुल? अबे तू ये नेनू हो, हाँ? करैले रे खावत है। अरे का कोहड़ा हटना मार दूध फैला, का हो रे? अरे ओके छोड़, चलबा ना, का ये पैर करता है? अब नहीं चली? हाँ, अब चला ना, बाहर वहीं चिकन उकन लग जात, हो गया हुआ। अरे दादा, दादा, इधर सुना। अरे भीड़ लग जात, साउंड पे हुआ। चल, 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 चल। अरे दा, पहले ना बतावे। चल, चल, चल। आवा, आवा। अरे चल, अरे चल, जल्दी कर, जल्दी कर। हाँ, चलता ही। अरे घुमाओ तने सही से नहीं। घुमावा त ही। हाँ, घुमा ले। अरे चालू कइले ही बरे कइल खाए पिए जा। ससुर ना हाँ, बैठा। खावा पीबा। अरे दादा, दादा। आवा। गिराया जिन। बैठी? हाँ, आवा। चला, रुका। बैठा? हाँ, चला। अरे, रुक, अरे, रुक जा, चालू जिन के ना, हम गिर सारा बाहर आ जा भाई। चली? हाँ, चला। चला। चला, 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 चला। अरे, दादा, दादा। ओए। अरे, दादा। चल, चल। ए, ए, इधर सुन, इधर सुन। का बा? गाड़ी रोक, गाड़ी रोक। अब का हो तोरे? अरे, पेशाब करबै रे। जा तेरी बुढ़वा, कहीं जब कतौ जाए, कोई तब कतौ पेशाब, कतौ हगवा से लग जात है। अरे यार, का करी लग गड़िया बैठे के बाद? कतौ जाए को तब जल्दी में जल्दी। अरे, तो रुक नहीं, ऐसा पूछा कई लेट है, ऐसे नहीं। हाँ, रोक, जाए के ना, बहुत लाठी लाठी मारो, हमको छोड़ के आए तो। है, 10 घंटा लगावत रहे, हम जात ही, उनका देर हो जा, अपन आवा, हम जात ही। हम जात ही। अरे, ये अरे, ये कहाँ गवा? मुर्गा दिखाने नाही यार। हाँ, उन तो कहे रहने यार, एमे पावर बा, एमे कौनो करंटे परंट नाही लागत बाटे। हाँ। ए, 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 ज्यादा ना, हाँ, ठीक है। नीचे, नीचे, नीचे दो। नीचे दो। जी। हाँ, हाँ, बस, बस, बस। चालान कटेगा, चालान। काहे चालान कटेगा? चालान दिखावा। ए, का कौन चालान हो सही लगे, जाए दो। ए, रुक, बता। ए, हम जवन लठ मारा में निहुर जाबा। चालान साइकिल कटे। बस मारा भाई, जा, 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 उधर, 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 सुनो उधर। पहले। हाँ। चालान साइकिल ना कटता है, चालान कटता गाड़ी के। ये मतलब हम गाड़ी ना लेकर गाड़ी अपन घरे खड़ी करे है। खड़ी करे ना? हाँ, तो नया कानून निकला बाटे। अब जौन साइकिल लई सब घूमत हैं भर, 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 भर कह के बाजार में, वो चालान कटे। पता बा, 2 लाख रुपया दे के हम तो बना है, हाँ, दरोगा आईपीएस बनत ही। वो कहाँ से पैसवा आए? अरे, तो का दे, हमारे लेबा का यार? देखा दरोगा साहब, हाँ। हम बहुत गरीब इंसान है, समझ आए गवा? गरीब उरीब ना है, हम 2 लाख रुपया दिहे है भाई, ओ, कथिन घूस, हम ओकर लोन कहाँ से भरबे, हाँ? हमार मामा जाए दे। ए, दरोगा! ए, दरोगा! का है? का है? मैं बताई दरोगा। ई का है? बन गया दरोगी। हाँ। भर्ती बा। नवा नवा भर्ती बा। तू लोग हाँ, तो नवा नवा भर्ती है, हाँ, भर्ती है, नवा नवा भर्ती है। लेकिन सुना, पासबुक निकाल, पासबुक। आजकल तो पासबुक निकाल, पासबुक निकाल, उसे रात छोड़ा। सुना, हाँ। ई तोहार गर्मी नाहीं बा, तो 2 लाख के गर्मी बाटे, इन तोहार बेल पहिरा बाटे। नाही पता है, हमसे जे दिहेस वर्दिया देवान ना, कहेन कि मैं वर्दिया में पावर बाटे, समझे? यही बड़े वर्दिया में करेगा, पहने बाद गर्मी आई है बा, हमका पहले वो पासबुक ऐसा कर साहब, हमको छोड़ दे, हम जाते हैं, हमारा लड़कियां बच्चा बहुत होगा तो साहब। पासबुक दिखा, पासबुक। पासबुक। पासबुक नहीं, वो बाटे। ना, पासबुक लिया बा, तो मैं देखब कितना पैसा तोरे बैंक में, जितना ज्यादा पैसा है, उतने ज्यादा के, चालान कटे। का कहा? हाँ, ये कहते हैं। नया कानून है का? ऐसे करा, सुना दरोगा साहब। हाँ। हम जाते ही पासबुक लेके आवे, ठीक बा? हाँ। हमका जाए दे, ठीक? हाँ, हाँ, तू जैसे कहबो वैसे, जौन कहबो खर्चा पानी दे दे, ठीक बा साहब? हाँ, आज बा हम साइकिल ना लेके आओ, हम गाड़ी लेके आओ, हाँ, ठीक? हाँ, ठीक। जब चेकिंग, भैया, जब चेकिंग चलाएंगे बाटे, जब हमका चालान देंगे बाटे, तो गाड़ी ना लेके हो? हाँ, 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 सही लेके जो जाए, अच्छा, अच्छा, जा भाई। हाँ, वो वापसी जा, वो वापसी जा, जा, का, जा। का? हम ऐसे जा भाई। अरे, तू अरे? वापसी जा, जा पासबुक लेके आओ, जा। हाँ, कसम, दरोगा का, दरोगी बने साहब, 2 लाख रुपए तक साथ दरोगा बन जा दरोगा। जा, जा। लेकिन एक बात सुन ले, औकात में हो जाए तो आप देख ले, ठीक बा? हाँ, जा। देख ले। हंसिए। चल तई रास्ता चेंज कर दे। दरोगा साथ जा, हम आ गए पासबुक ले ले। चलते दूसरे रास्ते निकल जाबे, चला जाब, ठीक बा? आज इनका बताओ बे, जो लखत है, 1 रुपया न दे, बताई, बताओ भाई, इस चालान कटा तो पासबुक नहीं है हमार, हाँ? 2 लाख रुपया दे के का नौकरी पाई गवा है, तो बताओ जनता खरीद ले जाते हैं, ठीक बा? 1 रुपया न देब जा। हाँ, दरोगा साहब, जय हिंद, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। अरे दरोगा साहब, तू कह रहा का बोलत हिन? यहाँ होता में अरे बोलबा। अरे तू कह रहा है एमन वर्दी में पावर बाटे, हमार मोबाइलिया एकदम डाउन होइ गया रहा ने, लाउड स्पीकर ही तब इनका। हमार मोबाइल एकदम डाउन होइ गया बाटे, एक खूंटी चार्ज बा, हमके तो मोबाइल चार्ज कैले और उते मोबाइल चार्जे ना होत बाटे। अरे चूतिया सारे, तोरे अंदर पावर मतलब की रही, तोसी मनई देख के डेराते हैं। इना सारे ते मोबाइल चार्ज करते हैं ओसी आपन। अरे दरोगा साहब, का बताई, तब ऐसे बतावे चाहे ना, मनई डराई हमसे, मोबाइलिया चार्ज होइ जाए, मेरे पावर बाटे जा। चल रख सारे। रख अच्छा। ए दरोगा साहब, कौनो वक्त ना है। रोक, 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 गाड़ी रोक, गाड़ी रोक। चालान दिखाओ, चालान, चालान। का? चालान दिखाओ, चालान। चालान कहाँ बा, चालान? चालान कहाँ बा, चालान? ये का सर? ऊपर ही धरा बा। चालान तू से कटवा कि हम चालान कहाँ से खाई? चालान तोहार कटे ना, चालान कहाँ बाटे? अरे, हमें कहाँ राजू चालान हो, चालान तू से कटवा ना। अच्छा, चालान हमसे काटे? और का? एक दरोगा साहब बतउबे ना, हमें चालान तू काटे। दरोगा साहब? हाँ। तू सही में दरोगा है कि हमका कहता हूँ आगे भिखारी आई है, रोल पकड़ा है? इधर सुना, ज्यादा ना इलेक्ट देखा था ना, अब मारा तो तीन दिन में पछवा सूझ गया तार भाई। अच्छा, चालान ना, ना, वो पासबुक, पासबुक। पासबुक का करबे? पासबुक? हाँ। तो वही हिसाब से चालान कटे, नवा नियम निकला बे, जेकरे जितना खाता में रहे पैसा, तो वही हिसाब से चालान कटे। अगर तो खाता में 1 लाख बाटे, तो 50,000 चालान कटे। ई दरोगा साहब, नवा नियम हम पहली बार सुनत हई हो। हाँ, तो 2 लाख रुपया पर काम भरपाई करो, 2 लाख रुपया पर मामा सब लिए है, का भरपाई करबे हम। का? हाँ। ए, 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 रुक, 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 ए, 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 अरे, तोरा चक्कर निकल गया, नहीं जने हम। हमार गलती का, मैं राजू ना रोका सुबह सुबह बोनी तक के मार नहीं भरबाटे तो चक्कर में। दरोगा साहब। हाँ। 2 लाख रुपये तक तो बन गया दरोगा। हाँ। सऊर ना बेल्ट लगावे, देखा था ना लड़के जैसे अरे लड़का था। भाई, नई नई भर्ती है, हमार का करी हमें का? जब तक एक बेल्ट ना से तो का सामान नहीं, बचे? बेल्ट मार सही बात है, पासबुक निकाला और का नाम ता चालान कटब। हाँ। पासबुक। अच्छा, अब तीन चालान कटे, एक, दो, दो मिला गन्ना। अबे हमार में का गलती तू? तोरे चलते कुल होत बा सर। आज दुइ मुर्गा मिलेन और तू सरका तई है। रुक, पहले हम एसपी साहब फोन लगावत ही हम। तो हमार में का गलती बा? तो चलते हम साहब, तो जल्दी चालान कटे, तू रोक लड़को से ना। रुक, फोन लगावत ही हम। हाँ। हाँ, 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 एसपी साहब। हम मुर्गा मिला बाटे। हाँ? अरे मुर्गा नाही, देसी नाही हो, मनई, मनई। अच्छा, नाही मनई मिला, वही मुर्गा कहा थी ना। अरे, तीनों लोग को चालान काटो ना जल्दी से। अरे, तू रखा पहले फोन। ये सुना। हाँ। पासबुक निकाला, चालान कटे। बाबू ले। पासबुक मा बाबू ले। बाबू ले। हाँ। कहाँ तार बाबू? बाबू पेशाब करते उनको छोड़ चला है। पेशाब कर लिया, ऊपर साथे ला के पेशाब कर। इधर सुना। हाँ। जा पासबुक लेके आवा, तब तो आज चालान कटे, भाई बाबू साथे लेके आओ, जा। ठीक बेटा, ठीक। अब हुआ। हाँ, हटबा ना, चढ़ाई दे भाई। खींचे तनी पीछे। हम दरोगा को खींचे तो गाड़ी। चला, अब जा। लेके आया ना? घंटा लग जाओ। का 2 लाख रुपये दे के दरोगा बनिए, अपने आप के राजा समझते हैं। आवा, इनका हम बड़का पासबुक दे दे, जाबे नहीं करब, ऐसे दूसरे रास्ते निकल जाते ही, हेरत रहा हमका।